हे राजा हमरे मने तू ही भावा था। हे राजा तू ही तो मोरे मने भावा था। हो राजा तू ही तो मने मोरे भावा था। हो जब हंसतई कोठरिया मा आवा था। हो जब हंसतई कोठरिया मा आवा था। हे राजा हमरे मने तू ही भावा था। हे रानी हमरउ कहा तू मनतिउ ना, हे रानी हमरउ कहा तू मनतिउ ना। हमरे माई कई सेवा तू करतिउ ना, हमरे माई कई गोड़वा दबउतिउ ना। हे राजा माई तोहार बड़ी रीगिर करे, हे राजा माई तोहार बड़ी रीगिर करे। हमर भैया भतीज गरियावत ही, हो हमर भैया भतीज गरियावत ही। ए पतोहिया ए, ई रील ऊल बंद कर बनावे का। जा तिनची चाय बनाए लाया एक कप तो, हमार मूड़ बहुत जोर पिरात बाय। जा बनाई लावा, काउ लखत हा जा। हमार माई जवन कहा करे तुरंते माना करा, ठीक बा? ठीक बा, जात हई बनाए लाउब। हाँ जा जल्दी चाय बनाए के लइके आवा, हमरे माई के मूड़ पिरात बा। मोटा काउ भैया भतीज गरियावत हिन। अरे गरियावे वाला कामइ न करा, त काहे मनई गरियावे? तै चाय वाय पिउ माई, हम जात हई खेते। ई बुढ़िया ना हमका बैठे नाई देखे मांगत। जहाँ एको मिनट बैठे देख लेइहे बहनी, तहाँ हे दुलहिन ई कइ लावा, हे दुलहिन ऊ कइ लावा। 24 घंटा ई बुढ़िया हमरन जीव के सांसत किहे रहत है। ई कइ डरावा, ऊ कइ डरावा, हे यस कइ डरावा, हो वस कइ डरावा। राम धे बहनी एकदम मूड खराब होइ जात है। एको मिनट यही बुढ़िया के मारा हम बैठे नाई पाई कि बैठे पाई। अब तो हमें कौनो दिमाग लगावे के पड़ी। हाँ, अब कौनो न कौनो दिमाग लगाए के हमें कामे से छुटकारा पावे के बाय। दिन भर जवन बूढ़ा दौरावत ही रहत हिन ना, कौनो वैसन दिमाग लगाओ कि एकदम सब कामे से हमें छुट्टी मिल जाए एकदम। ये बुढ़िया के टहली से हमार जीव उबियाए के बा एकदम। हे भगवान, तू हमार सहायता किहा, हम कामे से एकदम परेशान होइ गए हई। कब से हम बैठ के लखात हई, अबहीं तोहार चाह बनी भाई? हना लिया अम्मा, पिया जइहा। लिया, करे मटकी, चइहा बनौते भर में तहिका का होई गवा? का बताई अम्मा, का जानी काहे धुआं उआं बहुत जोर गंधात बा, दूधवा उधवा कुल गंधात बाटे। ले, ले। अच्छा, हियाँ आ, हियाँ आ, बताई, हियाँ आ। अरे अम्मा, का जानी काहे जियरा मचलात बा, जैसे उल्टी होए। करे दुलहिनिया, अबहीं तुरंत ऐसे हुए लागी? नाही अम्मा, 2-3 दिन से ऐसे हुआ रहा। हम बतावे नहीं चाहत, लेकिन आज परी गवा। अच्छा, 2-3 दिन से हुआ रहा? हाँ अम्मा, अहे अम्मा, हमार एकदम खट्टा ही खट्टा खाए का मन कहत बा। यह मन कहत बा खट्टा चीज मिल जात एकदम खूब खाई थी हम। कितौ अम्मा खटाई मिली जात एकदम बढ़िया खट्टी खट्टी चटकारे, आ कितौ इमली के चटनी। राम धे अम्मा एकदम पेटवा भर के खाई ली थी। बहुत जोर वही खट्टा में हमार जियरा लाग बाय। अरे दुलहिन, बड़ी बात भे, भगवान हमार सुनिन तो हमें खुशखबरी तो सुने का मिली। ए अम्मा, अगर वह कचरी इमलिया मिली जात और नून लाग दे दिया तू अम्मा, तो हम बहुत चटकारा लगाए लगाए खाई थी। अरे दुलहिन, तू चिंता ना करा, सबर करा थोड़ी देर। अब्बे हम तुरंत तोहरी ताई इमली मंगावत हई और खटाई। और जवन जवन खाए का मन कहे तोहार तुरंते हमसे बतायु। और कुछ ना अम्मा, बस वह खट्टा वही खाए का मना कहत बा। लाग दे दे तू अम्मा, चाहे खटाइए दे दे तू, चाहे इमलिए दे दे तू, हमार जियरा एकदम वही खटाइए में लाग बाय। सबर करा दुलहिन, सबर करा, हम तुरंत मंगावत है। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया। का बा अम्मा? हे छोटका, बड़का को भगवान खुशी का दिन देखाए हैं। ले, ले। अरे अम्मा, जियरा मचलात बा बहुत जोर। अरे दुलहिन, अब तू जिनी बतावा, हम समझ ही गयन। अरे का भाई अम्मा, हम तो कुछ समझती नाय है। अरे छोटकी दुलहिनिया, बड़की का पैर भारी बाय, भगवान नीक दिन देखाए हैं। इतना बढ़िया खुशी का दिन देहे हैं भगवान। ए छोटकी दुलहिन, ले जा इनका आराम करवावा, आ जवन काम धंधा रहा करे तू कई लियावा करा, इनका ना कराई दिहियो। हे अम्मा, वही इमली के चटनिया खाए के हमार बहुत जोर मन कहत बाय। गम करा दुलहिन, गम करा, अब्बे पीसी दई है छोटका। चला तू आराम करा। ले जा छोटकी दुलहिन, जा कहि दिया आराम करे, और चटनिया ले आवा पीसी के, और खटैया लाए दे दिया खाई लिए। आवा चला जीजी उठा। हे छोटकी दुलहिन हे, एका काम ना करे दिहो। रसोइया किचन में जेतना काम होए, कुल तू कई डराऊ अपने। हाँ, हमरे बड़की दुलहिन का टहली ना करे दिहो। आ जवन ना कई पाबू बचा रहे हम कई लेबै, लेकिन इनका काम ना करे दिहो। और हाँ छोटकी दुलहिन, बड़की के खान पियन का बढ़िया ध्यान दिहो, खवावा पियावा किहू जम के, कौनो प्रोटीन का कमी ना होए पावे। अच्छा ठीक बा अम्मा। हाँ हाँ, ले जा, ले जा संभार के, आराम कराओ। आवा जीजी, आवा संभार के चला, चला वल्ला आराम करा। अच्छा जीजी, अब तू आराम करा, आ जाई हम तोहरी ताई खटाई ले आई चाटा। का रे छोटकी, ई बताओ, अबहीं एक्को महीना नाई भवा, एतना काहे हमार चटर पटर खाए के मन कहत बा? एतना हमार चटर मटर खाए के मन कहे बहिनी, त कहाँ से पाउब? अरे जीजी, बूढ़ा लइके अइहैं ना, अब बड़कऊ ना आए हैं, बड़कऊ तो लउबे करिहैं खरीद खरीद। लेकिन हमरे ई ना समझ में आवत दखिनाही, अबहीं से हमार एतना ज्यादा काहे चटर पटर खाए के मन कहत है? अरे जीजी, ये सकुली रहे पर ई आम बात ही हुए, ई तो सबका हुअत है। हमरे भौजी वौजी के ऐसे हुअत रहा। हमरे भौजी के पहिलौठी लड़िकवा रहा, तो हरदम खटाइए चाटती रहती रही हुए। हाँ जीजी, ई कुल आम बात ही हुए। अच्छा ठीक बा बहिनी, हम ओलरी है, जा तू खटैया ला आवा तिनची, हमार जियरा बहुत जोर मचलात बाय। हाँ ठीक बा जीजी, हम जात है लइके आउब। अरे राम रे, बहुत बढ़िया दिमाग लगायन। हम तो कहन बुढ़िया दाना के, कहे कि हमरे सबके जमाना रहा, होत हो आवत ले हमरे सब काम करती रहन, और खाए के नाव पे कुछ नाई पावत रहन, एक रुअरी गुड़ौ नाई खाए के मिलत रहा, आपन उर्दू अंग्रेजी बक्के। लेकिन हमार बुढ़िया तो नए जमाना का आइ गए, हमार बड़ी सेवा करे के सोचती बाय। चला, 9 महीना मौज करब, आइटम पे आइटम, मियर मियर के आपन मिला करे, खावा करब, मौज करब। आ दिन भर आराम करब, यही में हमार शरीरियो सुधरी जाए। हाँ, एन्हन बीचे ज्यादा दुबराई गए रहन, अब बम्पर सेवा होए, आ बढ़िया मोटाब। आहा। अरे जीजी, सोई गयू? हना लिया खटैया चाटा। अरे का बताई रे छोटकी, बैठे नाई रहि जात रहा, यही के मारा ओलरि गयन तिनची। अच्छा पकड़ा जीजी, लिया खटैया लाए है। खटैया लाए आयु बहिनी, एक्कै ठू त लाए है, चार छह ठू ले आवे के रहा। एका खा जीजी, अब हम और ले आउब। ला, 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 ला। अरे जीजी, आराम से, आराम से। नीक लागत बा जीजी? अरे बहिनी, खूब मजा आवत बा कि यही खटैया में हमार जियरा लागे रहा। अच्छा ठीक बा जीजी, तू चाटा, हम जाई कुछ काम धंधा कैली घरा में। ना पानी वानी लावे के होत बतावा, पानी दे दी। अरे नाही बहिनी, जिभिया में हमरे वैसे पानी छूटत बा, का करे पानी देबू? तू जा काम धंधा करा, जा, जा हम चाट लियब, जा। अरे मरी माई रे, कौनो खान गए, ई खटाई लाके दे दिहिस हमका, एतनी खट्टी बा, एतनी खट्टी बा कि एकदम हमार पूरा दांत गोंठा होइगा। मारिस एकदम हमार मन खराब कई दिहिस। लेकिन इहो देखावे के बा कि लड़िका हो आवत है, तो हमका तो चटाइन का परे। एन्हे सबका का पता कि हम नाटक करे हई। देवरनिया हमार चली गई, लावा बहाई दी खटैया। चला बहिनी, बहाई दिहन खटाई फटाई, अब चली आराम से सोई। ई खटाई फटाई चाटन हमार मूड खराब होइगा बहिनी। आ कुछ जूस वूस मिलत, मौसम्मी के, अनारिया के, अनानासे के, तब का पीबो खरीदी। चला कौनी बात ही नाई ना, जूस फूस मिले चाहे ना मिले, कम से कम आराम तो करे के मिले। बढ़िया आराम से मौज से सुअउब। आ बुढ़िया हमार देवरनिया करे खूब नाची नाची टहल, खूब दौरावती रही बूढ़ा हमका। हाँ, अब मजा लिए। राम दे बहिनी, इहे मना कहत बा गरम जिलेबी में, तब बाला भाई खाई थी। जलेबिया हे राजा चटर चटर करे, जलेबिया हे राजा चटर चटर करे, बड़ा नीक लागई चाट चाउमिनिया, बड़ा नीक लागई चाट चाउमिनिया, गोलगप्पा खाई का मन करे, गोलगप्पा खाए का मन करे, जलेबिया हे राजा चटर चटर करे। चला भैया, पहुँच गएन घरे। अरे हे भैया। का अम्मा? ए भैया, भगवान तुहें बड़ा नीक दिन देखाए हैं। का भा रे माई? अरे भैया, दुलहिनिया के पैर भारी बा, ओकरे उल्टी उल्टी हुअति ब्याय। अब काम धंधा अपने सबका करे क होए भैया, वसे काम ना कराउब, आराम कराउब ओका। फुराई रे माई। हाँ भैया, अब कामे धंधा से ओके छुट्टी कराई देहे है, अब कह देहे है कि तोहार चाहे जवन खाए के मन कहे, तुरंत हमसे बतायो, हम लाए के दियब। तुरंत हम बाजारे से लाए के दियब, चाहे हम लाए के दियब, चाहे हमार बेटवा लाए के दियब। दुहाई महाराज की, आज बियाहे के 4 साल होइगा, कम से कम सुन्या तो। हाँ, हम कहन भैया, जौने लायक हम हुए, ओका हम कइ लियब, जौने लायक छोटकी हुए, उ छोटकी करे। किचने काम छोटकी संभारे, अब बहरे काम हम करबे करब। अब हे बेटवा, कुछु भी चाहे जवन चटर पटर ओका खाए के मन कहे, कुल लाए के दिया ओका, उ खाए, खूब ओका खवावा पियावा। चल ठीक बा माई, जवन भगवान करत हिन, सब अच्छा ही करत हिन। अच्छा हे भैया सुन। हाँ, हाँ, का हो माई? अबहीं गाड़ी घर मा ना खड़ियावा भैया, यही गोड़े चला जा बजारी फिर से, अब ओकरी ताई नारियल पानी ले आवा। कहाँ से नारियल पानी ले आई रे माई? बजरिया से जा लइके आवा। नारियल पानी पिए पतोहिया बजे, त लड़िकवा हष्ट पुष्ट रहे, सुंदर रहे। अच्छा माई, ई बात बा, रह जा फिर हम जात हई लइके आउब। हाँ जा, तुरंत लइके आवा नारियल पानी। दुहाई महाराज के, जाना हमारा तो अच्छा दिन किहा। आही रे मोरी मैया, काल ही राती कपड़ा उतारे के भुलाई गए रहन, काल से यही अरगनिन पे कपड़ा परा बा। चली जल्दी उतार के धई दी ना, बूढ़ा देख लेइहैं तो 10 गारी हमका उल्टे देबो करी। हमार बड़की जीजी पेट से भई हई, और हमार बूढ़ा एतनी सेवा करती हैं। चला, 2-4 साल के बाद हमहू ऐसे होबे, तो हमारा बुढ़िया खूब सेवा करे। जब हमरे होइहैं ललनवा, ललनवा बड़ा सुंदर हो, हो ललना गोदिया मा खेलिहैं ललनवा, देखत मन हरसे हो। हे बहिनी गोदिया मा खेलिहैं ललनवा, देखत मन हरसे हो। ला बहिनी, कपड़ा उतार के धरी हाली, नाहीं बरसै लागे तो जौन झुरान बा उहो भीज जाए। अरे हे छोटकी, छोटकी रे। का बा अम्मा? ये कपड़ा उतारत रहन। अरे छोटकी, कपड़ा उपड़ा छोड़, अबे हम उतारी लियबै। देखत है बड़की कपड़ा छांटत बाटे, जा जल्दी कपड़ा उपड़ा छांट दिया। कहे रहन तोसे कपड़ा उपड़ा ओका ना छांटे दिहियो। अरे अम्मा, हम जीजी के मिनहा केहे रहन कि जीजी रहा दियो कपड़ा उपड़ा हम धोई देबै, तब का करे वही गई धोवे। अब का करे, तू धोए न होबू तो धोवे ना। अच्छा जा, जा तू धोई दे कपड़ा उपड़ा, कह दिया आवे आराम करे। ठीक बा अम्मा, जात हई हम। भगवान हमें अच्छे से पोता दे दइहैं बहिनी, तो अपने घरे डीजे बजवाउब, आ बढ़िया धूमधाम से बरही कराउब, पूरे गांव टोला मोहल्ला सबका नेवता खवाउब, आ पूरे गांव में लड्डू बटाउब बहिनी, पूरे गांव में। हमार बिटिया सुनि लेइहैं बहिनी, तो और खुश होइ जइहैं। चार बिटिया हैं बहिनी, चार चार बधउआ लइके आई हैं। टोला पड़ोसी, नात रिश्तेदार, जेतना मनई अइहैं, सबका नचवाउब डीजे बजाए के। हाँ, हे नाथ, हे भगवान, हमार सुन लिया, हमार इच्छा पूरी कइ दिया। हम अपने बड़की दुलहिनिया कुछ ना करे दियब। भगवान ओका अच्छे अच्छे पार करें कौनो खान। बस कौनो खान हमार पतवा होई जाए, एतना खुशी मनाउब बहिनी, एतना खुशी मनाउब कि टोला पड़ोसी देख के हैदास खइहैं। धन धन भाग्य ललनवा तू लिहल जनमवा हो, ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। जब हमरे होइहैं नतियावा त डीजे बजवाउबई हो, हे बहिने घरे घरे लड्डू बँटवाउबई तौ सोहर गवाउबई हो। हे बहिनी गौवा भर मा लड्डू बँटवाउबई तौ सोहर गवाउबई हो। सोचे रहन बहिनी नाटक करब त काम करे से छुट्टी मिल जाए, आराम करब बढ़िया। अब बहिनी जब से बुढ़िया से बताए दे है कि हम पेट से हई, तब से न हमार बुढ़िया हमका एक्को टहल करे, न हमार दिए, न हमार देवरनिये। राम दे बहिनी, औकात से ज्यादा ही आराम हमका मिल गया। अब त बहिनी दिन भर वलरे वलरे हमार जीव अकतकाए लाग। यही के मारा आज कुल कपड़ा उठा के ले आए है टिबुली पर। चलत है यहीं छांटब, धोब, नहाब, कम से कम तिनची देहिया हिले डोले, हमारा मना चार फर होए। कैसे भरी हो, कैसे भरी, जल कैसे भरी बूढ़ा नदिया गहरी। हो जल कैसे भरी बूढ़ा नदिया गहरी। हे हाँ, चला बहिनी, पहुँच गए इंजने पर। बढ़िया इंजन चलत बा धक धकाई के, पानी गिरत बा भक भकाई के। चली हाली हाली कपड़वा छांट ली, फैलाए दी झुराए, आ खूब बढ़िया नहाए धोए ली यही। ओ ही रे मोरी मैया, ई काव करत है जिज्जी? अरे छोटकी, कपड़ा छाँटत है। जा बड़की जिज्जी, तुहका कहे रहन है कि कपड़ा उपड़ा छाँटिउ ना, नहाए के धई दिउ, हम छाँटि देबै। तुहका कवन जरूरी रही कपड़ा छाँटे आवे? अरे बहिनी, ना तू एक्कौ काम करे दिया, ना बूढ़ा एक्कौ काम हमें करे दिए। बैठे बैठे हमार जीव उबियात रहा। हम कहे लइ जाई आपन कपड़वै छाँटी, नहाई ली, धोई ली। अरे नाही जिज्जी, तू कपड़ा उपड़ा छाँटे के रहै दिया। जा, जा नहा वहा के आराम करा, अब्बे हम छाँट के फैलाई देबै। अरे रहै दिया तू बहिनी, कपड़वा छाँटे दिया तू हमका, कम से कम यही बहाना हमार एक्सरसाइज होइ जाए। नाही जिज्जी, हम सबेरे तुहे उठाई देब 4 बजे और लइ चलब टहराए घुमाए लाउब, तोहार एक्सरसाइज होइ जाए। तू कपड़ा छाँटे के रहै दिया जिज्जी, कहूँ ऊंचा नीचा होए। जा जिज्जी, नहाए वहाए के आराम करा, चला, छोड़ा हटावा, कपड़ा उपड़ा ना छाँटा। का बताई बहिनी, ना तू एक्कौ टहल हमें करे दिया, ना बूढ़ा करे दिए, कम से कम कपड़वा तो छाँटे दिया। नाही जिज्जी, हम ना छाँटे दियब। अबहीं बूढ़ा हमका डाँट के पठाइहीं, कहिहीं कि बड़की गए कपड़ा छाँटे और जा छाँट के आवा तू, ओका पठाई दिया, आवे आराम करे। का बताई बहिनी, बूढ़ा तो और एकदम से हमरे पाछे पड़ गई, एक्कौ टहल नाई करे दियती। अच्छा जिज्जी, अब तू जा ना, अब बूढ़ा देख लेइहैं तो हमका फिर बोले लगिहैं, बिगड़िहैं बहुत कस के। तू नहाई लिया, नहाई के जा आराम करा, हम अब छाँट के फैलाई के तब आउब। लिया बहिनी, फिर ना छाँटे देबू तो लिया तू ही छाँटा। अरे हे जिज्जी, तनी ऊँच खाल बचाई के चलिउ। अरे बहिनी, मेड़ हुए, माटी हुए, एतने ऊँचे से का होइ जाए, कौन हियाँ पहाड़ चलत हई? ऑपरेशन थोड़ा भा बा बहिनी कि टाँका टूटि जाए। चली हाली हाली छाँट के फैलाई दी कपड़वा जिज्जी के। धुआवा कपड़ा। चला बहिनी, यही बहाना कम से कम हमार कपड़ा तो धुआवती बा छोटकी। हाय हाय, ओए ओए। माई रे, ए माई। का बा रे भैया? हने ले माई, अपने मेहरारू के ताई नारियल पानी लै आए हई। और 9 महीना तक चाहे 50,000 के नारियल पानी लाग जाए, लेकिन अपने मेहरारू कहियो गैप न होए दियब, रोज नारियल पानी पियाउब। हाँ भैया, सही कहत ह, जतना पिए वतना पियावा, अब जवन खाए तवन खवावा। हाँ माई, जवन खाए तवन खवाउब। हने ले माई, नारियल पानी बा हमा, और फल फ्रूट लाए है, अपन लइ जाए के दइ दे, खाई ले मोटकी। हाँ, हाँ, लाव भैया, लाव लइ जाए के दे। हाँ, लइ जा दे खाए। सासू तेरा बेटा दीवाना, हाय राम पतोहिया का जमाना, हाय राम पतोहिया का जमाना। हे बूढ़ा तोहर बेटवा दीवाना, हे बूढ़ा तोहर बेटवा दीवाना, हाय राम पतोहिया का जमाना, हाय राम पतोहिया का जमाना। आहा, केतना मस्त मधुर हवा बहत बा। अगर एक ठो डीजे लगा के यहीं सोइत, तब और मजा आइ जात। चला बहिनी, 9 महीना कम से कम मजा करी, फिर देखा जाए। पतोहिया, ए पतोहिया। का अम्मा? अरे उठबू, उठा त बताई। अरे दुलहिन, एतना दिन के बाद भगवान हमें एतना नीक दिन देखाए हैं, हमरे खुशी ना अमात बा। हना लिया, बेटउआ नारियल पानी लाए बा, एका पी लिया। अरे अम्मा, अबहीं से एतना खुश है जैसे कि होई गवा बा। अबहीं त 9 महीना बा अम्मा, 9 महीना। अरे दुलहिन, तोहार सेवा बढ़िया से करब, तब न पतवा बढ़िया से होए। अरे अम्मा, एका का करे मंगावे लागू एतना महंग? 80-90 रुपया का होए। और होए महंग बा, तब महंग होए से का होत है? तूसे नीक थोरउ बा पैसवा। जवन दिन हमें भगवान देखाए हैं ना, तोहरे ऊपर तो हम का जानी केतनी रुपया खर्चा कइ डराउब। हाँ, अबहीं तू देखे जाए ऐसे। काव काव मंगाए के तुहे खवाए दियब दुलहिन, तू सोचे ना होबो। एतना चीज खवाए दियब ना कि हमार नतिया पेटवा में बढ़िया पहलवान होइ जाए। का अम्मा, बहरवा निकरे तब ना ओकर सेवा पाती करबू, ना ओका मिंजबू खुंदबू, पेटवा में ओका पहलवान कइ देती है, हाँ? आ चुप रहा दुलहिन, बहरवा वाला जब बहरवा निकरे तब सेवा होए, ओकर बात छोड़ा, अंदरवा वाली सेवा पहिले करा। लिया नारियल पानी पूरा पी लिया, हाँ, अच्छे से लड़िका होए तब। हे अम्मा हे, हम ई कहत हई ना कि दीदी का 1 लीटर दूध बंधाई दिया गाय का। गाय के दूध पियोबू जिज्जी का, त लड़िकवा के दिमगवा बहुत तेज रहे। अच्छा, अच्छा, ठीक बा दुलहिन, ठीक बा, बंधाई दिया बिहान। ले दुलहिनिया, ले पियो, पियो। अरे बहिनी, हमें तो लगता ही नहीं ना हम अपने घर हई, लागत बा जैसे कौनो स्वर्ग में पहुँच गए हई। अरे अम्मा, बड़ा ठंडा बाय। हाँ, हाँ, यही ताईं तो मंगायन है, जौने पेटे में ठंडाई रहा। अरे अम्मा, बड़ा नीक बाटे, रोजे मंगाई देवा किहो, एका हम पीबे। हम नाहीं जानती रहन है कैसे होत है नारियल पानी, जिंदगी में पहली बार पियत है, बहुत मस्त लागत बा। हम तो कही वैसे होत होए, नालक पानी वानी खान लागत होए, लेकिन ई तो बड़ा नीक लागत बा अम्मा, रोजे मंगाई दिया किहो। नाही, नाही दुलहिन, बहुत नीक होत है। पियउ नीक लागत है और बहुत ताकत दियात है। हाँ, भैया से कहे है, दुकानी बंधाए देहे हैं, रोज एक नरियर पानी आए तोहरी ताईं। अरे दुलहिन, हाली हाली फिनिश करा ओका, अबहीं और आइटम बाटे, उहउ खा। अरे अम्मा, तो पहिले काहे ना बतायू? लिया अम्मा, सफा चट्ट। लिया अम्मा, मन कहे फोर के दइ दिया मलइया, हम चाटी ली, और नहीं तोहार मन कहत हुए तुही चाटी लिया। अरे नाही दुलहिन, मलइया वलइया चाटक चक्कर मा का भयो, एका फैंका, बिहान दूसर मंगाउब, पीव आपन नरियर पानी। अरे नाही अम्मा, एतना महंग का मंगाए है, कम से कम ओका मलइया चाटी लिया दिया। पहली बार नरियर पानी पिए है, मलइया वलइया चाट के खाई ली। आ चुप रहा दुलहिन, रोज मंगाउब तोहरी ताईं, जेतना पिए क होए पियो, का मलाई चटबू, फैंका एका बहावा। हना लिया दुलहिन, केरा लाए बा भैया, इहो खाई लिया। अरे अम्मा, एक ठो नरियल पानी पियाई दी, वैसे हमार पेट भरी गवा, अब इहो खाई? अरे एक नरियल पानी पिए से का पेट भरी जाए, लिया खा इहो। अरे अम्मा, अपना से ना खइहैं, अपने हथवा से ना खवाऊ तू, छोली छोल, नहीं कहा हम ही खवाई दी। ले मटकी, मुँह खोल, खा जल्दी, खइहैं ना। हाँ, खा, खा जल्दी, खतम कर, दूसर छोली के खवाई। अरे अम्मा, हमइ दिया, हम लावा छोल छोली खाई लिया भाई, काहे परेशान है? नाही, तू खाली खा, हम छोल छोल दियत है ना। लिया, खा, आ करा, मुँह बा, मुँह बा मटकी। हाँ, हाँ, मुँह बा, खा, खा। अरे दादा रे दादा, एतना सुख जैसे लागत बा सपना देखत हई। हमें तो पता ही नाहीं रहा कि हमार बुढ़िया एतनी सेवा करे। ऐसा लागत बा बहिनी स्वर्ग मा पहुँच गए हई। अरे अम्मा बस करा, हम ना खाबा, अब हमार मन नाय कहत बाटे। नाही, खाए के परे। हाँ, खाबू पीबू ना त लड़िका कहाँ से हष्ट पुष्ट रहे, आय? अच्छा अम्मा, ई बतावा, यका कुली खाबे त का लड़िकवा 1 साल में खड़े खड़े चले के रहे त का 6 महीना में चले लागी? अब का बताई मटका, तू तो एकदम पगलुआई दिया थी। जतना दी हम उतना चुपाई मार के खाए जा बस। हाँ, बतकही ना करा। को हो अम्मा, अच्छा ई बतावा, जेकरे पेटे में लड़िका रहत है, सब एतना ही खात है कि खाली हम ही खाए के पावत है? आ भगवान जेका जेतनी हिम्मत देहे रहत हिन, वही के हिसाब से खात है। जेका भगवान अटए जुड़े रहत हिन, उ खात है, जेकरे नाय अटौते जुड़ौते ते नाय खात। को हो अम्मा, तू हो खाए रही हू? अरे आ मटका, चुपाई मार के खा, तुहे खवावत है तू खा, हम खाए रहन कि नाय खाए रहन, एका कुल नाय आगे पीछे के सोचा। ए नाही तब। को हो अम्मा, बोकलवा सहित खाई ली? नाही, बोकलवा निकवाली के खा। काव करी अम्मा, जिंदगी में पहली बार केरा खात हई, फल फ्रूट कबहु देखे नाय रहन आँखिन से। लागत बा जिज्जी जिंदगी में पहली बार केरा खाती है। अरे का बताई रे छोटकी, नैहरे में कुल देखाइन का नाय मिलत रहा हमका, वह जुसाही सब्जी बनती रही रोज। आ लड़िका रहबै नाय किहिन पेटे में बहिनी त का मिले? चला ठीक बा दुलहिन, खाए पी लिया और चला तोहर अल्ट्रासाउंड करवाई दी, चेक वेक कराई ली, जीव हमार निधरक होइ जाए, ठीक बा कि ना ठीक बाटे लड़िका बच्चा। अच्छा हे अम्मा, खवाए पियाए दिया था, खाए पी लिया था, उ बात ठीक बा, लेकिन डॉक्टर का नाम ना लिहो हमरे आगे। काहे रे दुलहिनिया? अरे अम्मा, डॉक्टर अनर्गल पैसा लिया थिन, फालतू पैसा लिया थिन, का करे पैसा फूके जाबू? डॉक्टर तो बैठे यही ताए हैं कि जनता आवे, हम केतना लूटी ली वनका। अरे नाही रे पतोहिया, जुग जमाना बहुत खराब चलत बा। हाँ, लड़िका कैसे बा पेटे मा, ठीक बा कि नाय ठीक बाटे, ई सब चेक कराव बहुत जरूरी हुअत है। कुल अच्छे से जांच पड़ताल कराए ली त हमरो जियरो निधरक रहे। अरे अम्मा, तू तो झूठे परेशान होती है, जैसे हम है वैसे उहव रहे, बढ़िया टनटनाए के बोले चरफरे। कुछ नाय दुलहिन, अब भैया अब्बे आवे और चली तोहर अल्ट्रासाउंड कराई दी। अरे अम्मा, तू पगलाए गए है, अब्बे गाड़ी बैठाए के लइके जइहैं, गाड़ी हुच्च हच्च करे चारी ओरी। अब्बे फिर कुछ उल्टा सीधा हुए, पेटे में हरी वहरी होइ जाए लड़िका, तब और लूटी लइहैं डॉक्टर आए। हम अल्ट्रा फल्ट्रा साउंड करावे ना जाब अम्मा, हाँ। अरे हे छोटकी, नरियरवा मा के पैपिया खोस दे छन्हिया मा, फिर कौनो कामे आई जाए। अरे नरियर पानी जब आए तो पैपिया फिर से आई जाए, ओकरी ताई काहे परेशान है मटका? कुल चिंता तू छोड़ा मटका, और अबे भैया आवत बा, तैयार रहे और जाए के चला पहले तू चेकअप करावा आपन। चुप रहा अम्मा, चुपाई मार के कह दिया आपन काम धंधा करे, फालतू मन का समय ना खराब करवावा, हाँ, दौड़ावत हुआ ना से। अरे अम्मा, जतने के तू हमार अल्ट्रासाउंड करउबू, वतने के तो खेते में यूरिया डाल देबू, तो धान बढ़िया तड़ाका होइ जाए। फीस फाटा जमा करे बा छोटका नू के, वका जमा करवाई दिया। का ई अल्ट्रा फल्ट्रा साउंड के चक्कर में पड़ी है? पगला ना अम्मा, उनका काम करे दिया, उनका बलायु ना। अरे कुछ ना रे पतोहिया, किताब कापी अपनी जगह बा, खाद पानी अपनी जगह बा, आ एका चेक कराउब जरूरी बा। चिंता ना कर मटकी, कम से कम जांच पड़ताल करवाए लेब, हम निधरक तो होइ जाब। पता चल जाए कि हमरे नतिया के विकास कैसे हुअत बा, कैसे ना हुअत बा। अरे अम्मा, गइया के दूधवा बंधाए देबू, पीबे त विकास होबे करे वकै। अरे हाँ, हाँ, दूधवा त हम बंधउबे करबे। अरे मोरी बहिनी, जाना कौनो खान बुढ़िया से पिंड छोड़ाई के भाग आयन लुकाई के, नाय बुढ़िया आज हमार अल्ट्रासाउंड कराइन के रहत। अगर बहिनी हमार अल्ट्रासाउंड होइ जात, तब तो कुल पोलिये खुलि जात। चला बहिनी, ऐसे जीव बचाए रहब आपन, अब आराम किहे जाब, नीक नीक मेवा मिश्री खाए जाब। बुढ़िया हमार गई बा खेते, और देवरानिया हमार टांग पसार के सोवत बा घर मा। अब चलत हई बहिनी, बढ़िया मस्त रील ऊल बनाउब, और छोड़ब खटखटाई के, कि जान आज वायरल होइ जाए। ए हाँ, यही मोबाइलिया धई दी, अब बढ़िया बनाई रील। हो मुझे मोटी ना समझो, कमाल करूंगी, मुझे मोटी ना समझो, कमाल करूंगी, कमाल करूंगी, हाँ कमाल करूंगी। हो बूढ़ा मोटी ना समझो, कमाल करूंगी, बूढ़ा मोटी ना समझो, कमाल करूंगी। हो तोहरे घर में बड़ा काम मैं ना एक करूंगी, हो बूढ़ा तोहरे घर के काम मैं ना एक करूंगी, हो बूढ़ा तोहरे घर के काम मैं ना एक करूंगी, हो बूढ़ा तोहरे घर के काम मैं ना एक करूंगी। हो बस खाऊंगी पीऊंगी और मौज करूंगी, मुझे मोटी ना समझो, कमाल करूंगी। चला बहिनी, पाँच छह रील बनाई लिहन, बहुत होइगा। अब फिर कहीं हम मौका देख के फिर बनाई लेबै। हाँ, ये ना हुए बुढ़िया आई जाए देख लिए। चली अब निकल ली हियाँ से। अरे हे अम्मा, एक ठो बात ही कहवइया रहन तुहसे। हाँ, का दुलहिन, कहा? कहो अम्मा, जिज्जी के सतवा महीना चलत बा, अब पेटवा एकदम वैसन का वैसे बा, किंचो मोटान ही नाई बा। जैसे सपाट रहा पहिले वैसे अबहू सपाट बा। कुछ तो हमरे समझाइन में नाई आवत बा। इहै बतिया हमहू सोचत रहन रे छोटकी, इहै टेंशनवा हमरे बा। इहै सोचत हई कि एतना दिन होइगा ना अबहीं ओकर पेट निकरा तिनचो, ना कुछ जनात बा। ओकरे अगले कुछ जनात बा, ना बगले जनात बा। हमहू बहुत परेशान है। हे अम्मा, हमका तो लागत बा कि लड़िकवा के बाढ़ विकास कुल रुकि गवा बा। अल्ट्रासाउंड कराए देतू तो कुल पता चलि जात है। सही कहत है छोटकी, हमहू के लागत बा अल्ट्रासाउंड करावे के परि जाए। अल्ट्रासाउंड कराए दी तो जीव निधरक होइ जाए, लड़िका केस बा केस नाय बा, कम से कम जानकारी तो होइ जाए। हाँ अम्मा, सही कहत है। अब भैया के कह दिया आज लइके चला अल्ट्रासाउंड कराए आवे जिज्जी के, नहीं बड़ी दिक्कत ही होइ जाए। अच्छा ठीक बा, चल देखी कहाँ बा बड़की, कह दी तैयार होइ जाए, अब बेटवा के लगे फोन कइके बलवाई, तुरंत लइके चली अल्ट्रासाउंड करावे। हाँ अम्मा, देरी ना करे, ऐसा बाती बा, तुरंत चला। कपड़ा उतार के धई दी, ना पानी वानी चढ़ा बा, कहूँ बरसे लागे तो कुल भीज जाए। अरे बड़की पतोहिया, हियाँ का करत है? कपड़ा उतारे आए रहन अम्मा, कपड़ा। अरे तू कपड़ा, चला जल्दी तैयार हुआ। तैयार होई? कहाँ जाए के बा अम्मा? ए जिज्जी, चला तोहार अल्ट्रासाउंड करावे के बा। इहे हमार देवरनिया खुराफाती बा। हाँ, इहे दिमाग लगाए होए। अपना भतार काटो कुछ पौती नाहीं खाए का। हम खाए के पावत है तो देखे देखे जरती है। हाँ, इहे लगाए होए खोज फेर। अरे अम्मा, केथुक ताई अल्ट्रासाउंड कराउबो? अरे पतोहिया, तोर सतवा महीना लाग बा, आ देखत हई न तोर पेट कहूँ निकरत बा, न कहूँ कुछ जनात बाटे। का आए, एक हमरे समझ में ना आवत बा। हाँ जिज्जी, अल्ट्रासाउंड करवा लेबू तो पता चलि जाए कि लड़िका विकास करत बा कि नाय करत बा, कौनो दिक्कत परेशानी बा, कुल जांच पड़ताल होइ जाए वही में। हाँ मोटकी, कम से कम अल्ट्रासाउंडवा करवाए दी, पता तो चल जाए हमार पोतवा कैसे बा, केतना बड़ा बा, केतना बाढ़ा बा, केतना नाय बाढ़ा बा, देखी तो ली। अरे बूढ़ा, जब पोतवा निकरे बहरवा तब देखियो, बड़ी अल्ट्रासाउंड करावे वाली भई है। हम अल्ट्रा फल्ट्रासाउंड करावे जाब ना अम्मा, पहिले बताई दिया थई। बिना मतलब पैसा खर्च करवासी रहत ही बूढ़ा। कोहा अम्मा, कुछ ज्यादा होई गा बा का तोहरे पैसवा? उछरत बाय। नाही दुलहिन, तू केतनो कहा, अब हमार मन नाई लागत बा। अब अब्बे बेटवा आवे, अब हम लइके पठाई थी अल्ट्रासाउंड तोहर कराए। अरे अम्मा, तू तो झूठा टेंशन लेती है। लड़िका बहुत सुंदर होए, तोहरे गोदी मा आए ना। हे जिज्जी, अम्मा सही कहती है, अल्ट्रासाउंड कराई लिया। देखत है 7 महीना होइगा, अबहीं तोहार पेट वेट कहूँ कुछ निकराई नाई ना। अरे पहिल पहिलौठी लड़िका नाई ज्यादा जनाते, हमार भौजी कहती रही ही। अब हम पेटवा ढाके तोपे रही थी, कहाँ से तोहरे सबका पेटवा हमार जाना? नाही अम्मा, हम अल्ट्रा फल्ट्रासाउंड करावे जाब ना। हाँ, हम तो यह सोचे है कि डायरेक्ट हमारे लड़िका होए, तबे सब दुनिया जहान देखे। कुछ ना है दुलहिन, हम तोहार एक ना मानब। जा तू तैयार हुआ फट दे, अब हम अपने बेटवा के बुलावत है फोन कइके, तुरंत जाए तोहार जांच कराए के आवे। ये सब जनी ऐसा ना मानी है, इनके सब जनी के पेट देखाए के चाही, पेट निकरा देखे चाहती हैं। 6-7 महीना कौनो दिक्कत ही ना है, मजे से खाएन सेव संतरा कुली मजे से, लेकिन अब इनके सबका पेट देखाए के चाही। चला, पेटवा देखे चाहती है सब जनी, तो हम वहू के जुगाड़ लगाए लियन। हाँ। लिया बहिनी, पेटै देखै चाहत रहिन, तब देखै पेट, निकाल लिहन पेट। बताई बहिनी, चार पाँच ठो पुरान ब्लाउज धरे रहन, वह कुल भरि लिहे है पेटवा मा। हाँ, अब देखै सब जनी पेट केतना निकरा बा। अरे मलकिनिया। मलकिनिया, मलकिनिया ना करा, हथवा पकड़ के हमका बैठावा। देखत है एतना ढेर के पेट निकरि आवा हमार, एकदम उठ बैठ नाहीं पाइत। अच्छा हे मलकिन, माई कहत बिया कि लइ जा ओके अल्ट्रासाउंड कराइ लावा। कैसन अल्ट्रासाउंड? का करिहैं अल्ट्रासाउंड कराइ के? अरे माई कहत बिया लड़िका के विकास नाय हुअत बा, पेट वेट तोहार नाय निकरत बा। अरे देखात नाय ना तुहका आँखी से, एतना ढेर के हमार पेट निकरा बा, अब का ढुअली होइ जाबे कि नगाड़ा होइ जाई, एकदम से दगी जाए पेटवा। और केतना पेट जनाए बतावा, पागल है का तोहार माई? हाँ तौ रे मलकिनिया, पेटवा त सही में तोर ऊँचियाइ गवा बा। वही सब जनी सोचत हैं हम खोल के देखाए दी, जौने नजरियाए दी है। अरे हे माई, दौड़ि आव रे, दौड़ि आव। का भैया? कहो अम्मा, कहत रहू कि हमार पेटवा नाय निकरा बा, पेटवा नाय जनात बा, ये देखा निकरा बा कि नाय? अरे हाँ रे दुलहिनिया, जनात त बाय, पेटवा निकरा त बाय। फुराई अम्मा, पेटवा त जनाई लाग जिज्जी के। जा माई, तब काउ झूठे हमका परेशान कइ दिहू, कामे पर से भाग के आए। जनते नाय, अम्मा सोचत हैं कि नवे महीना केतना बहिन जनाई लाग है। नाही, नाही भैया, हम झूठे घबराती रहन, जनात त बा लड़िकवा। अच्छा हे माई, अब ना कहियो हमका कहियो अल्ट्रासाउंड कराई दिया, हे कराई दिया, होई कराई दिया। हाँ, अब इकट्ठे होए जवन होए क होए। चला ठीक बा भैया। अच्छा चल रे दुलहिनिया, ज्यादा देर खड़ी ना रहो, जा आराम करो। चला बूढ़ा, पेट देखइया रहू ना, अब देख लिहू पेट। जै जै महीना बीतत जाए बहिनी, एक एक दू दू कपड़ा बढ़ावत जाबे। हाँ, देखै कुली घरे पेट। काजू बादाम खावा करब, केरा सेव संतरा मसका करब, आराम से सोवा करब। अब पेट निकारा करब। अरे बहिनी, 5-6 महीना बहुत मौज मा हमार बीता, लेकिन अब रोक टोक शुरू होइ गए बा। इनके सब रोज कुछ ना कुछ पूछत जाँचत रही हैं। अब हमका कुछ दिमाग इस्तेमाल करे के परे बहिनी, नाहीं भंडा फोर होइ जाए। अरे हे दुलहिन, हना लिया नदेरवा के पनिया पिया। अब हम जान गएन दुलहिन, अब तोहार हम भरपूर सेवा करब। हाँ, जेतना ना ओतना सेवा करब। अरे अम्मा, का ई रोजा यह नरियर पानी पियावा थिउ? हई नरियर पानी पियत पियत हमार जीव उबियाइगा। अरे त हना लिया जिज्जी, काजू खा। अरे बहिनी, लागत बा इनके सबका एकदम पक्का विश्वास होइगा कि हम पेट से हई। अब मजा आए बहिनी, 9-10 महीना खाई खूब मजे से काजू बादाम, दुंदुआई के सोई, फिर देखा जाए। पलाकी बोवाई देहे रहन, अब बढ़िया पलाकी तैयार होइ गए बा। अब यही महीना में हमरे पतोहिया के बेटउआ होइ जाए, अब बढ़िया बरही कराउब, नात बात गाँव देश टोला पड़ोस सबका नेउतब। आ यही पलाकी के दाल बनवाई देब बढ़िया, सड़फड़उआ सक पहिता, और सब्जी पूड़ी नुकती कुल बनवाउब। अम्मा हो, हे अम्मा। का बा रे दुलहिनिया? कहो हे अम्मा, 10 महीना से ऊपर होइ गवा, अब अबहीं जिज्जी का कुछ सुनाता ही नाहीं ना। अरे हाँ रे छोटकी, इहे हमहू सोचती रहन, 11वाँ महीना लागे वाला बाय, अब अबहीं मोटकी के कुछ दर्द वर्द होती नाहीं ना, का माजरा बाय? यही के मारा कहत रहन अम्मा, अल्ट्रासाउंड करवाए लिया, लेकिन अल्ट्रासाउंड नाहीं कराऊ, यही से दिक्कत होती बाय। हे अम्मा, आजकल समय बहुत खराब चलती बा, लड़का बच्चा के डिलीवरी में बहुत दिक्कत होत है। ऐसे ही थी हमार कहा माना, यही लागे बड़कवा के बलवावा और लइके चला जिज्जी का अस्पताल। सही कहत है पतोहिया, चल पहिले ओकर अल्ट्रासाउंड कराई और तब के अस्पताल में भर्ती करी, कहूँ ऑपरेशन न करवावे के पड़ी जाए। हाँ अम्मा चला। 9-10 महीना से बहिनी एकदम मजे से खात हई, खाए खाए मोटात हई, एकदम मजे मजा बा। चल भैया, चल लइके जल्दी, चल जल्दी जांच करवाई, अल्ट्रासाउंड कराई के अस्पताल में भर्ती करी। कवन अल्ट्रासाउंड है अम्मा? अरे मोटकी, 11वाँ महीना लागे वाला बा, अब अबहीं तोरे कुछ सुनाते ना ना, चल पहिले जांच करवाई। अरे अम्मा, एतना एतना दिन होइगा, अब हमरे बड़ी टेंशन बा, जल्दी लइके अस्पताल चल। हमहू आ गएन भैया, लइ चला भौजी के जल्दी, हम चलब हुआँ देखभाल करब। चला भैया चला, घिर्राई लइ चला, हम पकड़े है हरिया से। चला मोटका, आज तुहैं चाहे घिर्राइन के लइ जाए के पड़े, लेकिन तोहार आज अल्ट्रासाउंड करवाए के रहा। अरे मोरी मैया रे, हमका छोड़ दिया, हम ना जाब अस्पताल, हम ना कराउब अल्ट्रासाउंड। अरे भैया छोड़ी सुना, एकदम छोड़ी सुना, लइके चल, आज एकर अल्ट्रासाउंड कराए बिना मानब ना हम। अरे बुढ़िया, हम ना जाब अल्ट्रासाउंड करावे, कह दे हमका छोड़ दिया। अरे जिज्जी, 11वाँ महीना बीते वाला बा, अबहीं तोहरे लड़का होतइ नाहीं ना, अबहीं तू कहती है ना जाबे, चल के अल्ट्रासाउंड करावा। चाहे ऑपरेशन ही कराए के लड़का निकलवावे के पड़े, आज हम एका भर्ती कर दिया मोटकी का। अरे मोरी माई रे, अरे बुढ़िया, हम ना जाब अस्पताल, हमका छोड़ दिया सब जने। लइ चला भैया, लइ चला, घिर्राई लइ चला, आज छोड़ा ना जाए। अरे छोड़ दिया, हम ना जाब, ना जाब, ना जाब। मोटका झटका पटका ना, सोझे चला। हम ना जाब। अरे मोरी माई रे, ई का गिरा मोटकी के पेटवा मा से? अरे माई, ई तो मोटकी कुल पुरनका बिलौजवा हुए। अरे दैया रे दैया, भौजी के पेटवा तो एकदम पचकि गए, हमर कुछ हइये नाहीं। अरे अम्मा, इहे कुल कपड़वा पेटवा में भरे रहिन जीजी। ए माई, इहे कपड़वा पेटवा में भरे रही मोटकी, अउ कहती रही हम प्रेगनेंट हई। अरे हमरी मैया, ई तो गजब उल्लू बनाइसि हमरे सबका। मोटकऊ नहीं के, एतना बड़ा धोखा। मार भैया, मार एका मोटकी का, जेतना काजू बादाम खवाए है आज कुल निकारि ले। का हो भौजी, खूब मेवा मिश्री, सेव संतरा काटिउ 9 महीना, खूब आराम किहो, आज कुल निकरि जाए।